अरे मझली, मझली, छोटकी, अरे कुल मरि गए रे, कई बजे तक सोइबो? सबके चाय होइगा भाई, हमरे अंगनइया में झाड़ू नाई लाग। आय, 7 बजि गे, बताओ ले हाल, ई जून हुआ स्वर्ग पटवहन का। ए मझली, छोटकी। अरे मोरी बहिनी, ई त 8 बजे वाला है दादा, केतना देर तक हम सोई रहि गएन। अरे दखिनहिया सब कब आए हमरे बिस्तर सोई गए रे? हाँ? तबै त बुढ़िया चिल्लाती है। ये दखिनहिया, दखिनहिया, उठ रे। हाय मैया, 8 बजे वाला है। बुढ़िया चिल्लाती, बाबा अंदरवा आई जाई ना, त एको करम बाकी ना लगाई। अरे ललका जीजी, हम कैसे तोहरे लगाए सोई गएन? ई कैसे? हम तो जानी ना पानी यहाँ कब हम आए। अरे भतार काटा, आई ही सोई हूँ, ओकरे बाद 8 बजे तक सोवती हूँ। अब कहती हम जानी ना पानी, बुढ़िया आई गई तो दोनों जन के करम ना बाकी लगाई। चला जल्दी से। ए मझली, छोटकी, रुक जा, तोहरन के पल्ला वल्ला तोड़ दी हम, तब तोहरन के समझ में आई। यही भतारा काटा लोग 12-12 बजे तक सुबावती हई, हमहिन का झाड़ू मारे के परी, मार ली तब बताई इनके लोगन का। मनिया बतावा भैया, केहू के घर के आदत बा, केहू घर के पतवा इतना देर तक सोवत हई? हमरे घरे देखो, दिन चढ़ आवा, धूप निकल आवा, भाई सब जनी सौता परा है। अरे अम्मा, काहे तू झड़ुइया मारत हौ? हे लावा, हमें दे झड़ुइया, हम मार दिया था, हे लावा। सोवा, सोवा, भतार काटा लोग का करे जागी गई है? अबे कहाँ गई घुंघटारा? उनके निदिया खुला कि नहीं खुला? आई? जब मने सबके घरे चाय पानी पी लीन, खाई पी लीन, त हमरे सौता जागी गा है। मने हो लिया, ई कौनो आदत हुए? राय द हमार से बनाए खाई लेब। चला जा, सो तोहरे से दिन। अरे अम्मा, काव मिनमिनाती हौ, शांत रहो। रतिया सपना देखत रहन, सपनवा में काव देखत हई कि उठ के हम खाना वाना बनाए भाई, त हम नाई जान पाएन, हम सोची खाना वाना बनावत हई त कवन जरूरी है, वही चक्कर में देर होई गए। नाई अखिया खुला, जब उठा तब अखिया खुला तब भगत ही आएन अम्मा। हमसे बहाना ना बनावा, जाओ बैठो, आवे दियो, आवे दियो, अब्बे दहिजरी पुतऊ का, तब बताई थे, मेहरी 12 बजे तक सवावत है, आवे दियो। अरे अम्मा, वो कहाँ रहे? वही तो रतिया बराते चला गए रहे, हम अकेले सोई रहन, अब का जनी कैसा हमरे घर में जाके दखिनहिया सोई गए। कहाँ बे, कहाँ बे घुंघटारी? घुंघटारी के बुलाओ तो, ओका बताई थी अब हम। काल ही ओका पकौड़ी बनावे कहन है, लेकिन ओकरे सुनाई नाई पड़ा है, बहिरी होई गई। अच्छा माँ, तू गुस्सा ना, हम चलत हई बनाई देत हई पकौड़ी, आ नाई बनाई तो हम ही बनाई देत हई, गुस्सा ना। चलो, एका झड़ुइया धरो। अरे सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नागरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। मुला बहिनी झड़ुइया लगाई दिया ना, चली, चली बुढ़िया खातिर पकौड़िया छान दी, नहीं टिनटिनाने रही बुढ़िया, खुश ना होई। बहिनी दुई पतोह दोनों से जीव कचाई गए, दोनों 7-7 बजे तक सोवत हैं, कौनो उतीरा हुआ, कौनो ढंग गुण हुआ, ये माई दादा सिखाई भेजत हैं, जीव उबि गा है, जीव कहत बा कुछ दिन खातिर बिटिया खिया चली जाई, वहीं आराम से रही। हाँ। माई रे, ए माई। का हुआ है दहिजरी पुताऊ? का हुआ है? का बलावत हो? मेहरी के 12 बजे तक सवावत है, आहे माई बलावे, का करबा माई के? अरे माई, का खिसियान है? अबहिन यह हम बारात कई के आवत हई। अरे कुछ लाए रे रसगुल्ला मिठाई, हमार दोस्त बांध दिया रहा, त कहन मैं माई के दई दी, त माई हमसे गुस्सा देखावती। जा ही अपने मेहरी के दई दिया, वह खाई लिए, हम नहीं खाए। माई ज्यादा गुस्सा नहीं बा, चला जाए भलाई। लिया अम्मा, गुस्सा ना, लिया पकौड़िया छान लाए, लिया खाई लियो। पहले ये बताओ घुंघटारी कहाँ रह गई? जब से हमें दिखाई नहीं पड़ी है, कहाँ रह गई? अरे अम्मा, ओकर पेट झरत बा, दऊ दऊ लैट्रिन में बैठी रहा थी, यही से नाई हम कह रहा, जब तक ना छान हम ही छान दी था अम्मा खाती। काव खाई है रही रतिया का? 12 बजे तक सोई बा, पेट झरेला। अरे अम्मा गुस्सा ना भैया, दवाई वाई दई के आए हैं, ओका चाय वाय बनाए के दवाई दई के आवत है। आ लतुआ पकौड़ी तो खाए थे, पकौड़ी से मतलब है, दुनियादारी से मतलब है, लियो खा। लावा बहिनी बना बनावा मिली गवा, आ खाई ली। नाई अब यह बहुरी सही परी जाई त लइका चली जाई, वह ना खाए के बदा हुई, हटावा जाए दियो। हैं, बनाई गई भी वह बहुत बड़ी बात। लावा खाई त लियत हई, लेकिन जा मन से कह दियो घुंघटारा से कि आज सोहिना बनाई धरी हैं। हाँ, नाई त हमसे बुरा के होई ना।